आज से तू हमार पत्नी होइ गयो, हम तोहार पति, अब मिल के चोरी करा जाए। अब चला, कोई चक्कर में। अरे गेहूं झोराइन, गेहूं झुरान, चक्की प लई जात ही आटा पिसावे। बाय बाय। अरे सारे बंटिया, बाहर निकल। ए, केहू के छगड़ी बकरी है हो, बिकाओ। अरे सारे बंटिया बबलिया। लागत है सार बुढ़ऊ पगलान है का? मिला सारे दारू पी के बकरी आपन बेच के। सात लाख की बकरी 10,000 के हमका दिया। अरे बाबू, हम नहीं बेचे यार। बंटी भाई। हाँ बबली। ए पार्टनर। बोला बबली। काफी रात होइ गया, साइकिलिया काहे तेज नहीं चलती है? हाँ भैया। ई गोदिया सुखातिन नहीं ना, चला सुखाए तेका पहिले पेराउब। जब पेराउब त एमा निकले 2-3 लीटर तेल। जब तेल निकले ना, फिर अपने बेटवा के बियाह करब, बढ़िया पूड़ी बनवाउब मस्त, दो तीन पारस आराम से खउबे, बढ़िया एकदम खतरनाक। और का बोलत हैं, कोहड़ा और कटहर दोनों के अचार बनवा देबे, वही में तेलवा वाला डलवा देबे, एक नंबर लागी। अबे गेहुआ पिसावे के पड़ा है, ओकरा तो जाइत है, जाइए का। Oh no! सार, एक ठी हमार बंटी बेटवा है, ओका कहत ही 20 दिन से जा गेहूं धयाव चक्की पे, लेकिन नहीं सुनते। जब कही तब सार चला जाते आईपीएस की तैयारी करे। चला ठीक है, एक दिन जिला में हमार नाम रोशन करे, कौनो बात नहीं ना, जाते ही हम खुदे रखिया भाई। अरे गेहूं झोराइन, गेहूं झुरान, चक्की प लई जात ही आटा पिसावे। ओहो। अरे सैया जी दिलवा मांगे ले अंगोछा बिछा। हाँ? का रे सारे बबलिया। काका, आओ तू पी लिया। का रे सारे बबलिया। देख, हमारा बंटिया आईपीएस की तैयारी करता है, तो साले हमरे साथे बदतमीजी करता है। अब बोल। का रे सारे बुढ़वा, हम तोसे इज्जत से बात करते तो हमें चकाता है, हमरे आगे पैदा हमें थनथनाता है। रुक, तेरे को बताते तेरी। अरे सारे बंटिया, बाहर निकल। कौन है रे साला बुड्ढा? चैन से दारू भी नहीं पीने देता। अरे चोद, इधर अलगे फ्लोर चल रहा है। घर में आईपीएस की तैयारी बोल के इधर ठर्रा चल रहा है। ए भल्लाल देव। भारी मिस्टेक हो गया सर। घूमत रहा क्या? घर में बताओ कि आईपीएस की तैयारी करे जाते हैं। अरे बाबूजी, और का करते? आटा चक्की पर रखा है, कहाँ है? ओका नहीं तुका ध्यान है। ले जाते हैं बाबूजी, मारा ना। उठ, हाँ। ले जाते हैं। हाँ, हाँ। साला दिन भर लेके जा साले, गेहूं रख के आओ। ले साले दारू। अरे बाबूजी, इसको दे दीजिए। लेके जा, गेहूं लेके जा जल्दी। वो दिन भर पीता रहता है, मुझे नहीं साला बुड्ढा। पियत सारे ब्लैक डॉग, तबे सारे कुत्ता से गंधावे करत है, लेकिन दरुइया तगड़ी। मारे यार सार, हमार बुड्ढा जिंदगी झंड कइ दे यार। न शादी करावत है, न बियाह करावत है, न हमार देखभाली करता है, न परीक्षा करता है। मारे यार जिंदगी झंड कइ दे यार हमार। का करी यार? परी मुझको दिख गई, हमारे दिल को छा गई। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। जय हो, जय हो भगवान, मेरी सुन ली अपरंपार। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता ये दीवाना सनम। बाय बाय। देखा, अरे साली, कहाँ गई? किधर गई? अरे मेरी जान ले गई। अरे मादरचोद, कहाँ गई? अरे लाल परी। अरे मादरचोद, मेरी साइकिल भी ले गई। अरे मादरचोद, अरे भैया, कौन ले गया मेरा साइकिलिया रे? अरे मैं बर्बाद हो गया, हमर बर्बाद हो गया, माँ बबुआ पेल डाए। ए भैया, कौन ले गया साइकिलिया यार, बता दे भाई। इंग्लिश वाली दारू पियाऊँ बे भैया, कहाँ गया यार? अरे मैं तो मर ही जाऊंगा भगवान। अरे भाई, जिलइका हो दे दिया, नहीं मर जाब। अरे बचा ले हे भगवान, मैं मर ही जाऊंगा। अरे भगवान, बचा ले मुझको। अरे बाबूजी पेल डाएंगे, हे भगवान। अरे मानसी, बहुत पतराए जाती है, लागत है तुका चूनी भूसी खवावे के परे और बोर्नवीटा पियावे के परे और निप्पल से दूध तुका पियावे के परे, तबे मोटाबू। बहुत पतराई जाती है एकदम। जब पतराई जाती है, दूध का देबू। देखा था, एकदम पतरा चली जाती है। हाँ? का भा रे? का भा रे बंटिया? बाबूजी, मरबा त ना बाबूजी? अरे सारे, कुछ बोलबे तबे त मरबे। एके मतलब बाबूजी मरबा हमका? ई बताओ पहले, जौन तुका साइकिल दे रहीन और गेहूं दे रहीन पिसावे का, उ का होइगा? बाबूजी, मरबा सच्चाई बताओ तो? बता सारे, बता, बता। बाबूजी, हमका इटी आसमान में परी दिखाई गए। अच्छा, और बोल, और बोल। बाबूजी, वही देखे लागी ना साइकिल खड़ी करके। हाँ। उधर ये मारा चोर गायब कर दे। अच्छा, परी नहीं, हीरा बेटे रही हूँ। अरे बाप। यक्को काम तुसे होत नहीं ढंग से। अब वो यक्को काम नहीं होता है। ओए बाबूजी। साइकिल के तो ऐसी तैसी कइ दहा, माई बहन कंठा कइ दहा। और सुना। बाबूजी। अलिया, हम अपने मनीषा के देत ही, इनका लइ जा पहले, पतरा चली जाते, इनका पहले जा भोजन करा के आवा। पकड़। बाबूजी, गौरीगंज जाई के बैठी माँ। फाइव स्टार होटल में इनका लइ जा, चरा के आवा। ठीक। अरे बाबूजी। भग। मारत ना, कहा के मारत बाबूजी? हल लेके जाके चरा के लेके आओ। साइकिल के तो ऐसी तैसी कइ दहा। ठीक है बाबू, जाते चरावे। अब पौवा पे पता नहीं कैसे जा पाई रे। बाबूजी, एरोप्लेन बनाएला। जा दे बाबूजी। अरे चप्पल है। चला मनीषा, चला। ई सार ना नाक कटाए के रखे है पूरे गांव में हमारे। अरे केहू के छगड़ी बकरी है हो बिकाऊ? लागत है दुपहरिया होइ गया है भाई, छगड़िया जानो चरे गए हैं का? अरे भैया, केहू के छगड़ी बकरी है बिकाऊ? कहो दादा। संग गणेश। हाँ भैया। हाँ बचवा। का हाल चाल ये है? ठीक है। अरे कहा था, केहू छगड़ी बकरी बिकाऊ है? अरे यार, हमका खुदे छगड़ी चाहिए एक ठो, अगर हुए तो दिया। अरे यार, कैसी बात करता है? हाँ यार, एक छगड़ी हमरे लगे, छगड़िया तो है हमरे लगे, मगर उ कोरावत ही है। अच्छा, हमका मुर्रा चाही। मुर्रा चाही? हाँ, बढ़िया, एकदम दमदार। चला ठीक है, अगर हमरे नजर में कौनो आए तो हम बताउब। ठीक है, कम से कम 10-20 लीटर दूध दिए। हाँ? काहे बरे टाइम पे हमारा बिजनेस बहुत डाउन है ना, तो सोच रही बकरी वाला दूध बेची, 4-5 लीटर, 10-20 लीटर वाली बढ़िया एकदम बकरी दहा, मस्त वाली। अरे यार दादा, पगलान है का? ठीक है दादा, मिल जाए तो 10-20 लीटर वाली तो लेके हम अउबे, मगर कुछ काव कहते हमरो खर्चा पानी निकाला भाई। अरे ठीक है बचवा, रुका देत ही, काहे के टेंशन लेता, लिया। अरे दादा, इतने से का हुए का है? तुका 10-20 वाली छगड़ियो चाही, 500 के नोट पकड़ावत है। रुका फिर और लिया, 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 लेकिन एक नंबर बकरी लाया। हाँ, हाँ, दादा, तुका मुर्रवे चाही ना? हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ठीक है, मिल जाए। चला, ठीक है दादा, हम चलते हैं, और बकरिया मिल जाए तो बतउबे। चला, ठीक है, ठीक है। हाँ, जा तू दोपहरिया के आराम से मजा लिया। दादी हम भले हैं? हाँ, बढ़िया है, चला फिर। चला, ठीक है। ठीक है, फिर चलते हैं। गजब टोपीबाज आदमी हो। अरे यार, पैसवा ज्यादा दे दीन का लागत है, पता नहीं बकरिया लावे कि ना लावे। चला ठीक है, भरोसा सबसे बड़ी चीज होत है। दइ दे ही 1500, देखा एकदम मुर्रा लइके आए। भाई, मिल गए है, का कहत है, आज एक ही मुर्गा। अब बढ़िया अपन काम निपट के दोपहरिया में। अब चल कहीं एक आध ठी मुर्गा छगड़ी उगड़ी दिया रे, जौन 15-20 लीटर दूध दिए, दादो के फायदा हुए और हमारो फायदा हुए। चला वैसे अपन छगड़ियो देख ली। मारे यार सार, हमार जिंदगी झंड कइ दिया सार बुढ़वा। ए मनीषा, कुछ कर तू, हमार जिंदगी झंड होइ जाती है मनीषा। अरे बंटिया। हाँ। काफी दिन हो गए, कुछ पिए हुए जुगाड़ करता। सारे यहाँ हमार जिंदगी झंड हो चली जाती, तू आता जुगाड़ करत पिए के। अरे मम्मी रे! अरे सारे बंटिया, हमका काहे मारत है? ई गुजरी चिल्लात यहाँ चले का बेच डाई पहले, टेंशन दूर हुए, दारू पी जाती थी। हाँ रे बबलिया सारे, बस ये सही कहा रे, ये सही कहा, चले का बेच डावा जाए। वाह चिकवा गया। ए है बकरी छगड़ी बिकाऊ हो। ए चिकवा, हियाँ, हियाँ सारे, हियाँ, हियाँ बकरी बा। चल, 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 बेचे के बा। चल, लेके चल, लेके चल, लेके चल, लेके चल। अरे है केहू खसी बच्चा बिकाऊ? हाँ हो, आवा। अरे भैया, का छगड़ी उगड़ी बेचत है भाई? हाँ, ये मुर्रा बढ़िया बकरी आटे, 20 लीटर दूध दियत है। अच्छा? हाँ। कितने के दियत है भाई? 10,000 के। 10,000 के? हाँ। पगलान है का भाई? तू चिकवा से चला है, का कहत पैसा ऊपर है? अरे, हमरे बाप पहले चिकवा रहे। हाँ। लागत है भाई चोरी से बेचते हो। चोरी लिए का है कि नहीं, तुमका ही पहले बतावा। अब भाई 10,000 के हम ना लेब, हम जाते हैं, चल। अरे आवा, अच्छा 9,000 दे दिया। नहीं, 9,000 नहीं, कि हम 5,000 दिए बस, ऐसे ज्यादा 1 रुपया ना दिए। 5,000 मांगता है वो। दे दे, दे दे, दे दे। जुगाड़ होई जाए। ला। चला ठीक है। 5,000 सही लावा। ठीक है, ठीक है, हमहू बहुत जरूरत रही से यार। हैं? ये क्या हो गया? का करता है रे? क्या सारे रे? अरे चला यार। अपन पैसा। कम यहाँ भाई। कितना है वो? 1500। ये सारे लड़का है तब हम का सारे का पैसा बहुत चीज है। देख भैया, ये कितना है? हाँ, सही है। सही है ना? अरे, हमरे का बबलिया का चरवाही दे, चरवाही। ए भाई, तो का होगा, चोरी छगड़ी बेचत है, ऊपर से चरवाही मांगत है, ले अपन छगड़ी ला, हमार पैसा। अरे रहा दे, जा। हाँ, हुआ। जा। 5,000 के तबो हम महंगी खरीद ले ही। जा। का हमका बचे। जा। चल भाई, चल, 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 चल। जानता बबली? हाँ बंटिया, बोल। चिकवा खाते 5,000 की बकरी बेचे ही, वही पैसा के ब्लैक डॉग I है। अब बाबूजी गए हमरे, और जानता है, पिया जल्दी, चला जा बाबू लगे, उनका चूतिया चखमा बतावा जाए, ठीक है? हाँ, लगा, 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 खोला, लगा। खोला। पीकर चल, बाबूजी के चूतिया भी बनाना है। साला बकरी बेच डाला 5,000 की तुम्हारे चक्कर में, साला बाबरी साला। साला दारू पीने बाद ज्यादा। चल, चल, बाबूजी के पास चल। चल। बाबूजी के पास चल। चल। बबली। हाँ बंटी। बाबूजी के ना बताए कि चिकवा खाते 5,000 की बकरी बेच डाए। का? हम बता दे बाबूजी से कि बंटी चिकवा खाते 5,000 की बकरी बेच डाए हैं। एका हम नहीं कहत ही, ई कहत ही, ठीक है। बाबूजी से बताए दे, बताए ना, ना बताया, ई कह दा, नहीं जानता, बस, चला। का बा रे? बाबूजी जंगलों में बकरियां चरावत रही, सियार खा डाई बाबूजी। सियार खा डाई? हाँ बाबूजी। सियार खा डाई तो कैसे झूला आता है जो मिला? हो दादा। हाँ हो। कहा तही, तो हाई मुर्रा छगड़िया मिल गया है और करीब 20-21 लीटर दूधवा दियत है, जानता है? हाँ, एकदम बढ़िया छगड़िया है, नंबर 1 के छगड़ी देखा। छगड़िया तो नंबर 1 के जनाते नहीं है। हाँ दादा। लेकिन ये कुछ अरे कुछ का बहन का कहत है, वही कह दिया दू ठी लौंडा मिला रहे हैं। उन्हन के हथवा खरीदिन है। वही कहा थे, नहीं जानी पहचानी लागत यही बकरिया। अरे हाँ, जानी पहचानी का, आपका गाँव देश में रहा था, यही वजह से जानी पहचानी लागत है। इन्हीं दोनों लौंडे रहे का, जैसे ले आ? हाँ यार, इनहीं दोनों हैं। इशारा उशारा का करता है, वो हमारे समझ में नहीं आवा। का हो, सार का तो पगलाना है, का रे तै? बाबूजी यहाँ यार, बाबूजी चुप रहा यार, ना के लिए। सारे हमारे पैसा के दारू पी के हम इनका मारत हा तू। इन्हीं दोनों से तो भाई 5000 के हम खरीदा है। अच्छा। हाँ, अबहीं इन्हीं दोनों लायक भाई दारू वारू जाने पे रहे हैं। भाई कहती है घूमत रहे लइके छगड़िया, तो हमसे मिले तो हम होइन खरीद ले 5000 के। अरे सारे बंटिया बबलिया। लागत है सार बुढ़ऊ ना पगलान है का? मिला सारे दारू पी के बकरी अपन बेच के, वो 5000 की बकरी 10,000 के हमका देता है। अरे बाबूजी, हम नहीं बेचे यार। अरे यार, नहीं बेचे। चला सारे बुढ़वा अपन बाप बेटवा लड़त है, लड़त है तो लड़ाई दिया। हमका तो पैसा से मतलब रहा ना, 10,000 रुपये वो मिल गई धरिया, और कागज छगड़ियो मिल गए। अब चलत ही, अब आराम से हम सारा दिन अब आज आराम ही करबै। आज चली भाई, नहीं तो भाई ना आए तो छोड़ ले, ये सारे बकरियों पैसा हो। तोरे जैसे चपराहा बेटवा का अगर मार के जेल हमका जाए के पड़े ना, 14 साल मंजूर है। अगर सारे आज दिन भर दिखाई गया ना, गाड़ फाड़ देता है। भाग जा सारे हियां से। आज तुका सारे दिन भर खाना ना मिले। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया। ए बाबूजी, भूख लाग बा, पेटवा में चूहा कूदत बाटे, खानवा दे दे बाबूजी। तू जानता है बेटवा, हमार बहुत बड़ा नुकसान कर डाया। 20 लीटर दूध दिए वाली बकरी बेच डाया। ओके बाद में तू साइकिल चोरी करवा द्या, जौन कि हमका ससुरारे में मिली रही, ओसे हम साले जात रहन मिले, समझे कि नहीं? बाबूजी, का वापिस आई जाए? दे दे बाबूजी, चूहा कूदत बाटे पेटवा में, खाना दे दिया। बिल्कुल खाना ना मिले आज। दे दे बाबूजी। नो, खाना नहीं मिलेगा तुमको। बाबूजी, इंग्लिश कैसे बोले लगे? इंग्लिश नहीं बे, हम मराठी बोलबे। ओ बाबूजी, दे दे खाना, भूख लाग बा। खाना ना मिले, थोर के बेना लाओ, हाँ, बहुत गर्मी लागत बा। बाबूजी, बेना ना है बा, ऐसे का हाँक दी? ओसे हाँक। ना, ना। और ये अपन कमीज एठी रखत आही, एका ध्यान दे। ए बाबूजी, दे दे खाना बाबूजी, दे दे बाबूजी, तहार सेवा करी थे हम बाबूजी। नहीं, नहीं, बिल्कुल खाना ना मिले तुका, तू बहुत बड़ा हमार नुकसान करे यहाँ। बाबूजी दे दे, ए बाबूजी दे दे खाना। ये साला चैन से सोने दे, हट साला नालायक बेटा। अरे बाबूजी। बेटा, पहले तू बेना हाँका। अरे बाबूजी। ए बाबूजी, दे दे खानवा। बेटा, तुका खाना ना मिले, तुझे इतना दे दिया। तू सारे बुढ़ा मरा। अरे सारे मार डाइस रे बंटिया, उ सारे पैसवा मंगरुआ से मांग के लावा रहेन उधार, हाइड्रोसील के ऑपरेशन करावे के ताई। तोहरे जैसे सारे बेटवा के पैदा करके हम बर्बाद हो गएन। न बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। अब तुम्हारा सारे बुढ़ा ही खटिया पे। अरे सारे मारे सत्यानाश कइ डारे। ए, रुक, रुक, पकड़ मारो जो, पकड़, भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े। जानत ही बेटा, तोहार अड्डा कहाँ है, वही बारन के बगिया में बैठबा। चला, पीछे पीछे हमहू आवत ही। जितनी देर से तमाकू मलत ही, साला ई बंटिया नहीं आवत। सबके तमाकू बिना झाड़े नहीं उतरते, हमरे बंटिया बिना झाड़े नहीं उतरता है। साला का आदमी का बताइए का हम। का भा रे बंटिया? अरे यार बबली यार, बहुत दिक्कत में फंस गई। अरे हमरे ऊपर। अरे सारे, हमका काहे मारत रे? हाँ बताओ का समस्या? अरे यार बबली भाई यार, बहुत दिक्कत हुई है यार। हैं? उ सार हमार बुढ़वा सार बिना जिंदगी झंड कराए माने ना। हाँ? हाँ। कब? 10 सारे तमकू याद है? अरे सारे तमाकू छोड़, पहले हमार बात सुन, हाँ, सुनाओ, सुनाओ। हमरे बाबूजी हमार जिंदगी झंड कइ दे हैं, उनका मारा ही कहा है। बताओ का करे का है? ओका ते बम से उड़ा दे, जोन है हम देख लेब। दरोगा से निपट लेब। ई साला बुढ़वा हमहू के पेले रहा। तू मारे ना, ना, सही बताया। चल पहले दुइ पैग लगाई तो बताई। ठेका पे? हाँ, ठेका पे। तो दोनों मिला मिल के काम होके तमाम दोनों जने मिल के ओका सारे बुढ़वा का पेले का है। हाँ। और खत्म करे का है जिंदगी से। ई साला बुढ़वा घरे में घुस के मारेगा सारे बुढ़ा का। जिंदगी बर्बाद कर दे यार, हमें तोरे बीचे में दोस्ती माता चोद दरार लाई दे यार। साला बुढ़वा हमरे तोहरे दोस्ती 2 दिन से सार खाना नहीं दे यार, बबली। चला पहले, चला पहले ठेका चला, चला पहले रुपया लगावा जाए, ओकरी बाद मिल के पेला जाए सारे बुढ़वा का। हाँ, साले बुढ़वा। अरे सारे। ए भल्ला दे। ए, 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 बाबा, बाबा, अरे कहाँ था? अरे ये कहाँ? हाँ, सारे फूल बेटवा मारे खराब कर डाले। बाबूजी, हम ना, ई साला बंटिया मार साथ रहे, हम शरीफ इंसान हैं, हम तो शरीफ इंसान हैं। तुम सारे हमारे लौंडा खराब करे। हम तो शरीफ इंसान। हाँ, बाबूजी, यही सार खराब करे हैं हमका। हमका यही सार खराब। अरे यार। वो तो तुमको खराब करके पेलवा के चल रहे हैं। अब बच्चा तू तो हाथ हम ढंग से धुनाई कर बेटा। अरे बाबूजी, अरे बाबूजी, अरे बाबूजी, अरे बाबूजी। अरे सारी बुढ़वा पगला गया, हड्डी हड्डी तोड़ डाले समाई हमारी से। ये ले। मारे, बहुत मारे कसम से यार। रात सारे तुमका मार के बाबू, ये मारे मिल के पेला। सारे आज के बाद मेरे साथ न रहे। ए भगवान, हम परेशान होइ गई अपने बेटवा से, हमें उठा लिया और फेंक दिया पड़ोसन के कोरा में। बंटी भाई। हाँ बबली। ए पार्टनर। बोला बबली। काफी रात होइ गया, साइकिलिया काहे तेज नहीं चलती है। लगा ब्लैक डॉग वाली जोर। अरे बबली, वही बतिया त हमहू सोचत हई। उ साला खंभवा न अगवा जात बा, न पिछवात बा। हम का वहाँ यार, न आगे जा रहा, न पीछे जा रहा, कुछ समझ के बाहर है यार। मैं काफी 2 घंटे साइकिल चला रहा हूँ, न साला आगे जा रहा है, न पीछे जा रहा है। अरे पार्टनर, साइकिलिया कैसे हल्की हुई? सारे नहीं। अरे, का बा पार्टनर? अरे घर का नहीं पहुँचे। साइकिलिया स्टैंड पे चलावत है। हाँ? ते जा, ते जा घरे, हम चला जा। स्टैंड पे बैठा। अरे, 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 तो सार बड़ा बौखली बा। हमरे दारू, हमरे नशा। तो साला हमही के पीट गई, चलो गई। लागत बा अकेले जाए के पड़ी। चल चंपा, अब हम तो अकेले चलेंगे। साला बंटिया, कब्बे साला परेशान करे रहा। साइकिल ना आगे बढ़ती है, ना पीछे। जा सारे, हम जाती मेहरारू हमार तहरी बनाए हो, तहरी खाब। तू ही हमारा साथ दे दो चंपा। बस चंपा, हमारा तो है, नींद तक का साथ रहा। अब खड़ी रहा इसे। साला बुड्ढा चैन के नहीं सो रहा है, मेरी जिंदगी जन्नत कर। ए बाबूजी, अरे बाबूजी, बाबूजी, हमार बियाह करा दे, नहीं फांसी लगाई के मर जा। बियाह करा दिया, मर जा बाबूजी। पता नहीं कब सारी सुधरी। दारू पी के सार आधी आधी रात में आवत है। का बताई है का हम? दारू पी के आवे का सारे पहुड़ाई पहले आराम से। लड़का का करिए। लागत है कलिया रतिया में ज्यादा पी लिए रहीन है और रतिया में आई नशा वशा ही जानो, बाबूजी का मरबो भइन है। अब जाते ही बाबूजी से कह देबे, जाते ही बाबूजी परदेस, तुम्हारा बहुत कष्ट झेल ले हा। अब हम तुमका कमाए पैसा कौड़ी देबे, जाते ही परदेस बाबूजी का वही तरह बता देबे, बहुत हमरे बाबूजी कष्ट हमरे ऊपर झेले। अब हियाँ हम ना रहबे। बाबूजी बहुत हमरे चलतन परेशान हो गया हूँ। हे भगवान, हे देव। चरण प्रणाम। हे प्रभु, हे जगन्नाथ, हे प्रेमानंदी, हमारे पिताजी का ख्याल रखना। अब जा रहे हैं परदेस, उनका ख्याल रखना प्रभु। हमारे पिताजी हमारे ऊपर बहुत कष्ट किए हैं, अब उनको हम इतना कष्ट नहीं देना चाहते। से हम बहुत ज्यादा परेशान हो जाई, दिमाग खराब हो गया। पिताश्री, मेरे चरणों में आपका प्रणाम। जब देखा तब सारे का अंट बंट बात करत रहत है। वो का है ना बाबूजी, हरदम तू चापत रहत है, ए बरे हम जाते हैं परदेस। तुमका हम ज्यादा तंग कइ दे रही ने, अब तुमका ज्यादा परेशान नहीं करे चाहते बाबूजी, अब जाते परदेस। बेटवा, तुका सुबेरे सुबेरे मार के गलती करे। हाँ बाबूजी, आपके नेते बाय ना वैसे। जा बेटवा, फिर कमाया खाया, 2-4 रुपया ले लिया, अगर वापस लौट के आया तो जूता लात खाया। तो बाबूजी, और दे दिया ना। तो फिर वही वाला काम। अरे बाबूजी, दे दिया, वहाँ बहुत मिल जात ना ट्रेनिया पे। चल, अच्छा, ले ले, जा, जा। बाबूजी, और दे देते। फिर भाई, हट। जा तू बाबू। हाँ, जा, जा, आराम से कमाया खाया बेटवा, जा। हट, हट। साला बड़ा कमीना लड़का है मार। बुजरी, इतने सवेरे आए तब वो ट्रेन छूट गए। अब बाबूजी सब पैसा दे रहे, ओके पिटाइन गांजा। अब जाबो करत तो पेलिहे बाबूजी, एको सदनो ना आए बा, पैसो ना आए बा। चला ठीक है, आराम आराम जाबे, पहुँच जाब संझा तक का, बाबूजी कुछ ना कहिए। हाँ बाबूजी, वैसे संझा कहीं दारू पे रहा थे, वैसे हमको कुछ कहिए ना, जाई तो ये पैदल। पता नहीं के सबेरे सबेरे मुँह देख के उठे, पूरा दिन हमार खराब चला गवा। हियाँ गाड़ी खराब होइ गए और हुआँ हमका मीटिंग जाए का, मीटिंग में हमका देर होती है, का होए हमार। अबे 10 ही बजत बा, इतने कस के धूप लागत ही है, हमरे भूखो लाग बा। जीवन में पहली बार एक ठे लौंडिया देखे रहे हैं, वो हमसे प्यार हो गया रहा नौक से। और साइकिल उधर गायब कर दीस, गेहूँ गायब कर दीस, हमार माई जिंदगी झंड कर दीस। अब चली जाई बाबूजी हमार पेलिए, हमार पेलाई करिए। बाबूजी आज बिना हमका पेले मानिए ना। एक्सक्यूज मी भैया, जरा देखो ना मेरी स्कूटी में क्या प्रॉब्लम हो गई है, चालू नहीं हो रही, जरा देखो, हेल्प कर दो भैया। तू वही लौंडिया हू ना, तोरे चक्कर में हमार साइकिल और गेहूं हेराई गए रहन है। तोहरे चलते में हमारी हालत हो गई है। आज तुमका हम छोड़ब ना, आज तू हमका मिल गया है। आज तो तुम्हारा पत्नी हो गयो, हम तहां पति, अब मिल के चोरी करा जाए। अब चला, तोही चक्कर में हमार जिंदगी खराब हो चला जात रही। कल रात की बंटिया दारू पियाई के सबेरे सबेरे कहानी कहाँ निकल गया, ओके बिना मन नहीं लागत है। जरा तोहरे चक्कर में बाबूजी से पेला कर रही हैं, साइकिल गायब कर दे रहो। बाबू अब तो धोखा ना देबू। नहीं, नहीं बाबू। हाँ, तोहरे चक्कर में पेला कर रहे हैं बाबूजी से बहुत। हाँ? अरे साला बंटिया, सारे बंटिया तो 2 घंटा खातिर हमका छोड़ के चला गया रहा, तोरी बिना मन नहीं लागत रहा। अरे साला बनत ब्रह्मचारी हाथ में नारी। अरे साला इतना बढ़िया माल कहाँ से लेके आए रे? तो बचपन के दोस्त है, तनी हमरे बारे में सोच ले रे। सारे दूरी होके बात नहीं कर सकते, लहंगा पकड़ा थे। रसियन से लाइन है। चल पहले बाबूजी से निपटा जाए, ओकरी बाद मिल के पेला जाए। बाबूजी देखिए पक्का खुश हो जाई हैं, हमें चंपक ले जाते। ए रे साला, अबे का देखत बाड़े रे? राती की जौन होई देखा जाए, ठीक? चल पहले बाबूजी से निपटा जाए। चल, गलती चला गई। बंटी बेटवा शहर चला गए, आराम से खात ही, आराम से पियत ही, कोनो दिक्कत यह नहीं। अब आराम से चैन की नींद सोबे। तै पहले गोहरा। तहा बापे तै गोहरा। हल्दी गोहरा, सबर नहीं होता, नहीं चल, बाटे खावा जाए। ए बाबूजी, ओ साला बुड्ढा। ए माँ के, तेरी बहन को, हट बे। बंटी बेटा, तुसे कह रहे हैं ना, अगर शहर से लौट के उबा, तो करब तहार जूता चप्पल से चपाई। वैसे बंटी बेटवा, ये कोमल कन्या कहाँ से लाया? बाबूजी, जौन करे का हमका कह लिया, हमें धर्म पत्नी के ना करे, नहीं तो अच्छा ना होए। साला मार खाइन हम, बुढ़ौना गजब सार टिकवा लिहिस। चंपा, ई साले भिखारी बंटिया के साथे रहबू कि हमरे साथे रहबू, नाजुक कली? मैं मरता था जिन होठों पर, वो बिकने लगी हैं नोटों पर। चुप होइ जा बंटी बेटवा, अबहीं तोके दूध पियउबे, आवा। धन होगा, धर्म होगा। हमहू जाते चाचा के साथ, कुछ तो पाई आप। अरे चाचा, उ सार बंटिया बड़ा हरामी है, भले ओका भैया। मेहर गोर मिलै जा काली, मगर छिनार ना मिलै। हाँ भैया। हेलो गाइज, नमस्कार, प्रणाम। आप कैसे हैं? फिलहाल में स्वस्थ होंगे, मस्त होंगे। मिश्रा जी बोलिए। तो गाइज, आपको ये वीडियो कैसी लगी, आप सब कमेंट करें, और अगली वीडियो किस टॉपिक पर बनाएं, ये भी कमेंट करें। तो गाइज, आपको कैसी ये वीडियो लगी, जरूर कमेंट में जरूर बताना भाई साहब। और